नमस्ते अंकल। नमस्ते किसको बोला रे? भाई, मैं इस गांव में टहलने जा रहा हूँ। गाँव में जी होता है? हाँ। पागल के गाँव है पूरा। पूरा पगला गाँव है। यही सब पागलों का गाँव है, इसमें मत जाओ टहलने। नहीं, ये हमारे क्षेत्र में ये गांव आता है, इसलिए हम टहलने जा रहे हैं। तो भैया, नाहीं बात मानत हो तो जाओ टहल। भाई, ठीक है, अब मैं चलता हूँ अपने गाँव में। ठीक है भाई? ठीक है, ठीक है, जाओ। भाई, भाई, मैं तो जा रिया हूँ। अरे अंकल, नमस्ते अंकल। नमस्ते किसको बोला रे? क्या बात है, इतना क्यों खुश है? सरवा उज्जर है, नमस्ते कैसे बोला? नमस्ते कैसे बोला इसने तुम्हें? मारो साले को। अरे बाप रे बाप, मार डाले। अरे सारे, सब पगलेट हैं सारे नहीं के। रुको बताई थे इनका। सही कहत रहा, उ ना आइते नहीं आता, उ ठीक रहा। सरवे नहीं के दोसवा सही कहत रहा, पगला गाँव है ई, ना आइते। Oh no! बाप मार गिराई थी। अरे भाई साहब। अरे का होइगा भैया, अरे का होइगा हो? अरे लफंडवे मिल गए हैं सारे, बहुतै मारिन, बहुतै मारिन। अरे काहे मारिन? अरे भैया, तो उनसे पूछ लेन, नमस्ते काहे पेन मारत है? अरे यार। अरे भैया, कहूँ बहुत तेज पानी पियास लगत है, पनिया पिया। अच्छा चलो, तो यहाँ शुद्ध नदिया पानी पिएगा कि पूरा दर्द तुरंत खत्म। बहुतै समझदार आदमी है, लगत चलो, चलो, तोहें पनिया पिया ले हमसे। बहुत मारिन तोहें, हैं? अरे, बहुतै मारिन भैया। बहुत ज्यादा प्यास लाग है। यह देखो, हमरे गाँव के बढ़िया सबसे देसी पानी। आयो रे माँ। हमार भैंस कबो लोटतै नहीं। Oh no! जत्ते हैं सारे सब मूर्खवे हैं। हम तो जाने रहनी समझदार है, लेकिन यहू सार मूर्खवे। आयो रे माँ। अरे रुक रे, रुक ललचट्टा, रुक, पानी पी ले रे। सारे सब पगलेटे हैं, सारे। भागे जो सारे, भागे, भाग ना आए सारे भी।